अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ठीक है, समझ गया। ए पतोहिया, त रोज दूध दूध करे रही हले, जो भैंस के लगाइल त। हाँ, बहुत सही दिमाग लगाओ, तोके बेवकूफ लौकत है ने। जब ओकर दूध नुरखार होए लग, त जो लगा ले, को दूध दे, जा लगावा, अपन ना जा। हाँ, 5 लीटर चाहत तबे लगउतू, ओकरे बाद ना लगा सकत हऊ। जब 5 लीटर देत रहा, त तू दुहात रहा, एक पौ दे लग, त हम जाए दुही, जा अपन लाल दुख में ना चाहे, जा। रुको जरा। बे, कौन है बे? बाप रे बाप, इहाँ बुढ़िया भैंसी दूध ढकेलता और इहाँ बुढ़वा अंगूर चाभत बा। इही नाते कही था, कुल कमाई एने खा ले जात है। मुँह बाव तनी। अबे साले। मुँह बाव। ले, तहूँ हुर ले, लज्जत होते, समझी? तू ही हुरा, हमें ना जरूरी हुरा के ना मोटाए के। बुढ़ा गया ना, तू ही जवान होवा। और आज बात अलग रहबा, आपन कमाई तू ही खाबा। ऐसा मत करो मेरी जान।